का चन्हर, बियाह सेट होइ गया, लागत है रसगुल्ला खवावे आए हो। ना, लड्डू, लड्डू। ये जान ला, उनका कुकुर दौड़ाए काटे। हमार खुदे हड्डी एकदम जान ला कलकलात गया है। अरे दादा रे दादा, हमरा देखवार आवता, हमरा देखवारी हो, अगले ठंडी में हमरा बारात जाए, हमरा बियाह है, हमरे एक ठे मेहरारू हो जाए। वहाँ जाते मिठाई लाओ। का बे, चन्हरवा, कहाँ इतना खुशी होइ जात है? भैया। बतावे में बड़ी लाज लागत है। बताए देना, काम से मेहरारू है। ना यार, लाज लागत। आई यार, कहाँ रसगुल्ला पाई गया ससुरवा, मुँह नहीं खोलत। हाँ, जानत हो भैया। हाँ। हम ना बताओ। ए, का भबे? अरे ना। हमका लागत है एकरे बवासीर भया है। अरे नहीं यार, हमार देखवार आवत है, आ जाए। तो का इतना खुश भा है एमा? अरे देखवारी हुए से खुश ना हो, पहिल बार देखवारी हो जाती है हमार। अच्छा, कहाँ से आवत है? आए? कहाँ से? उड़न के पुरवा से। उड़न के पुरवा से। चलो ठीक है भैया, हमका तनी पता करे रहब, जरूरी रहत। हाँ, ठीक है। कहत ही। हाँ। हम तू रड़ुआ है यार, हमरे तो रड़ुआ रहे, एके बियाह हो जाए यार। वह तो हमहू सोचत ही यार, कुछ गेम खेले के पड़े। एके कोनो इलाज निकाला जाए। इलाज का, रास्ता में चला खड़ा रहा जाए। अइहे तो ही गेम भरा जाए। चला ठीक है, हो नहीं दे पिया। का हो पिचाली? हाँ खुरपंची। 1.5 घंटा होइ गया यार, उ साला उल्लू तो नहीं बना दिस कौनो, अबे आए नहीं यार। लेकिन उल्लू ना बनाए, जौन हिसाब से खुशी रहन हो। चुप मारा यार, हमका नहीं लागत है यार। अरे मान ल्या कि ओके बियाह होइ गया, हम तू रंडुए रह गए। के है भैया? भैया, तुखई खिया जाए के है। ओए, वो चुन्नरवा जौन देखात ना है? चुप मारा यार, देखात मान ला कबो कबार होइ जात ना देखात। अरे यार, कबो कबार का, काल हमरे साथे नौता कर रहन। हाँ। ओकरे बवासीर होइ गई, खाई नहीं पावत रहन, कहीं पेट पिरात है। अरे बवासीर तो मान ले पुराना मर जाता है, ओकरे उ बलतोड़ होइ गई रही से। उ जौन हर महीनों होत रहा दुई ठी। भैया, सुखई का था? अरे ना भैया, सुखई के हमसे बात ना करते। हाँ, मतलब सुखई इनके कहो। हमरे गाँव वाले सुखई पूछा था। हाँ भैया, हाँ। हाँ, उन्हीं की बात करती भैया। और लड़किया बहुत अच्छा है वो। लड़का अच्छा है, लेकिन एक ही चीज की कमी है। हाँ, का? मान ले कबो कबार शराब वराब। शराब पियत है? पी लेत है ना। पियत है, मान ला नशा उसमें ज्यादा हो जात तो गिरू जात कतो गढ़ा सढ़ा। हाँ, लेकिन भाई एक बात है। हाँ। घरे तक जान ल्या बात आवे नाई पावत, रस्ते में खतम होइ जात। चला, चल जाए। बाकी लड़का ठीक ठाक है। ठीक तो है, लेकिन जौन ओकर रतिया के देखात ना तनिको। हाँ। रतिया के ना देखात? अरे यार, देखात, हाँ, मतलब कबो कबार होइ जात ऐसे। हाँ। बाकी ना, मान ल्या, कबो कबार एक आध चिलम गांजा उंजा पी लेत है। लेकिन वो कहत रहन ना, हाँ, कि हमार मेहररुआ है, तो हमार पूरा काम चलत रहे, उहे पकड़ के हाथ होत मुँह करे और दवाई उवाई उहे कराए दे, दहेज पावत है तगड़ा हो। आए यार, दहेज पूरा यार, चार चक्का गाड़ी मिलत है यार। हाँ, ऐसे ऐसे कहते रहन लंबी लंबी। भैया, ई चार चक्का के देता है? चार चक्का ना। अरे नाही भैया, ई तो हमसे ऐसे बात के लेते, मान ला कबो कबो चरस उरस मार ले, तनी तुनी गिर जात, लेकिन भाई उठे में देरी ना करत। लेकिन उनके बाप ना जानते न। अरे यार, बाप ओप के सामने यार ऐसे चुप्पे से जाए दलाने में पी लेत है। लेकिन बापो पिए थे तो कहाँ से वो रोके? सही है। कब भैया बाप पिए थे? अरे शांत रहते हैं यार, तू तो और दिमाग खराब करे है। ये पता नहीं क्या यार, बीच में टपक पड़ता है। भैया नहीं कि हम जात रहे। अरे यार, जाए में ना दिक्कत है भैया, लेकिन चोरी बहुत नंबर एक के करा, सुराख नहीं छोड़त कौनो। बोकड़ी तक चुरा लेत, प्या प्या ना करत बोकड़ी। माने के पड़े, आ? ये तो जो चोर है। नहीं, है ना कुछ। हाँ। बस तनी तुनी कबो कबार भूले भटके कई देत है। दो दिन खर्चा पानी ना रहत। हाँ। कहो चोरी करत है? कहो। और तो और, हाँ। जौन उ दरुइये खूब पिए, ओइ दिना गिरा रहन, मारा कितना करन, गोड़ो ओड़ो में अरे यार, उ तो गोड़े के मसाज करवावत है यार। मसाज ना, मसरिया पड़ी बा। हाँ, सही कहा तहा। लेकिन उ जनात ना है, भचकत ना है, ऐसे जनात ना है। लेकिन बहरे वाले जानू न पाइए, बियाह होइन जे टक्क दे। कब ये गोड़वा तूर के सरिये पर। अरे शांत रहो यार, इनका का जानी कौन तकलीफ होती है। भैया नहीं कि हम जाए के रहन। ना जाओ यार भैया, हमका से कौनो दिक्कत ना, ना कहो। दवाई होई कि बा? हाँ। कहो, चला जाए कि ना, हमको लगता लड़कियों बेकार है यार। हम तो कहते चला जाए। चला बा, चली जाए भाई। ले, चला जल्दी। चल, चल। ए भैया, रुक, रुक, रुक। का भा? यार भैया, हमार जिउना ना मानत है यार। हमरो ना मानता है, पहिले ऐसे ना रहन है। सही कहत हा? हाँ। यार भैया, उ लौंडोन यार दुन्नो झूठ बोलत रहन कि यार का वहाँ कुछ समझ में ना आवत है। हम तो कहते ही आओ, चल लगे से देखि आवा जाए। एक काम कराओ, चला देखियो, जौन होई तो सब होई। हाँ। आओ चला। यार, अगुए के बताए तबो जौन आटे घरे गरमत है, पहिए व्यवस्था की नहीं, पता ना कहाँ हेरान है, अबे तक आवत ना इन्हें। आगे काम धंधा होई कुछ। भैया, रोका, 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 ये घर है। ए भुखई! सही नाम है। सुखई? सुखई? ए सुखइया! कवन है बे, गम खा दू में? अरे भैया, वो सदिया वाली। सदिया वाली। अच्छा भैया, देखवा रहे का? हाँ भैया, देखवा रहे। अरे यार भैया, अगुए ना दिखाता है। अगुआ मेन चीज ना, भैंसवा बच्चा करता है, वो और वो लखता है। अच्छा, आम ना गिरावत है का? नाही। अच्छा, अब बैठा फिर। यार देखो यार भैया, एक बात ना समझ में आया यार हमरे। का भैया? यार, का तो भैंसा जौन बच्चा करत है। अरे भैंसवा ना, वो भैंसिया करे है। हाँ, ते इस तरह कहा। हमार दुल्हनिया ना देखात यार, आए ना बा का? दांत न फारा, अब दुल्हनिया बे शादी तय ना बे, दुल्हनिया पहले देखबा। अरे यार, हम सोचा ना देखवारी करे ही है ना हम। वो पता लागत है भैया, तू गांजा सिगरेट उगरेट पियत है। हैं? हाँ। नाही अगुआ, ई सब हमरे अंदर ना है ना कोनो गुण। ना, हमको लागत ना है कि ना, सुने से लागत है, काहे दारू, गांजा, अउ का का बता रहे हैं? और ये सुने तो इनका दिखाबो ना करत। हाँ, हाँ। यार अगुआ देख ला, ई दुइ अंगुरी या कि नहीं? हाँ, दुइ अंगुरी तो या। वह देखा चंद्रमा दिखाता है, वो सूरज भगवान दिखाता है कि नहीं? भैया बदरी बा। बदरी ना यार, तो बदरी दिखाती है का मतलब जौन आता है, दिखाता है ना हमका। हाँ, दिखाती है। तब और का, कितना आगे देखी तू बतावा? ना, सही कहा था, लागत है, उ दुन्नो झूठ बोलते हैं का? हमका लागत। का देखो यार? अच्छा, ई बतावा। हाँ। के हम दू जने बता सकत है का? नहीं भैया, लाल लाल अंगौछा रहन है, और एक जने हाफ चड्ढा पहने रहन, ऐसे, और बीच में जब टकलव रहन एक जने। अच्छा, इन्हन दोनों है। हाँ, तो भैया पता लागत है, गांजा सिगरेट ये पियत रहत, हम एक बार लौट गए रहे, लेकिन मना ना मानी, फिर हम चला आए हैं। ना, बहुत अच्छा काम किहन भैया, आप जौन आते, देख ले, हम ऐसे नहीं, एकदम मस्त है जौन है। तो भैया चश्मा काहे लगाए हैं? चश्मा दरअसल जानता है, गाड़ी वाड़ी चलावत बा, अखिए में माछी घुसुरियात है, यही बिना लगाए यही और का। हाँ, सही है, एक्सीडेंट हो जात है। तो अच्छा भैया, का करत है? के हम? हाँ। हाँ, ये जान ला कि हम दिन भर ई मशीनी पर रहित, अपने स्टार्टर के बटन दबावत रहित, बंद करित, दबावत रहित, बंद। तोरा मशीन है या? हाँ, हाँ, अपने यहाँ। अच्छा, मतलब पानी वाला खेम। हाँ, ये जान ला कि बता दे उनके बिटिया कब पानी की जरूरत ना पड़े, कमी, मतलब कमी ना पड़े। अच्छा, चला ठीक है। हाँ। कहो रे। पानी के निशान पियोगे तू? अरे यार भैया, मतलब सब मिले भाई। तो भैया, तो चली हम सब? पहले बता, जब बियाह पक्का है ना हमारे? भैया, अब घरे जाब, सब कुछ बताउब, जब घरे वाले कहिए पक्का है तो पक्का कह दे। ई बात तो हमका ना सही है भाई, पक्का कह जा यार तुरंत, जना अगले ठंडी में बियाह कैली। अच्छा चलो ठीक है, हम कहा दिन सदिया में तय कर लेबे। एक बात बताए, हमार दिमाग ना खराब करबे भाई, देखुआर होबे तो लुआठे फोबे, हियाँ से भागिन जाबे, बता देता ही। इनके हियाँ शादी करे लाए ना बा, लबलबलाना बहुत। चला यार। अब घरे ओरे पता करब तबे होए, तुम्हें लबर लबर करे या शादी करे के। जा फिर यहाँ से। इनका टक्कल का और का मोच्छल का रुका भाई, हम बताई थी, ढेर ये सब आग मूती दी है यहाँ। ओ मच्छर। हाँ। जमुनिया तो यार सब झर गए, एका सोचे रहे तोड़ के बेचे भी ना। और फेविक्विक लगा के चपकाए रहे के रहन। अरे यार, बरसा है ना, रोज बरसा तो है, मेरा सब बेकार है जी। हम तो कहा बेका बटोर के सिरका बनाई लो। सिरका बन जी मस्त ना, तो बेची हुई। का हो चन्नर, बियाह सेट होइ गया, लागत है रसगुल्ला खवावे आए हो। ना, लड्डू, लड्डू। का सेट होइ गया का यार? का भा? देखुआर आवत रहन, पता ना कौन दुइ मिला मिल गएन यार, भड़का देन। अच्छा ई बताओ, तू सब हमका देखात कम? ना है यार, बराबर देखात। बराबर देखात, साथी है यार। अच्छा ई बताओ, कब हम गांजा दारू क हाथ लगाए? नाही, कब्बो ना, का कहत रहन, चली का? अरे, इहे जनते हो, एक तो जौन आटा सारन का हाथ गोड़ तोड़ी डाइत यार हम। अरे, हमहू के लिया चल, हमहू तोड़ब, ओहिमे हाथ सफा कर लेब। बस, ये बात ही नहीं न जानते। हम तो कहते उन्हन सारन के दोनों के बियाह जिंदगी भर ना होई। अरे, ऐसा ना कहो यार। रड़ुए रहिहैं, रड़ुए जिंदगी भर। जान ला, हमरे ऊ आटे, हम सराप देत ही। ये सराप देबे तोहरो न होए, तू रड़ुए रहबे, फिर दूसरे के सराप ना देक चाही। नहीं, हम तो कहते जात रहिहैं, सारन के एक्सीडेंट होइ जाए। यार, ये तो यार, इतना ना बोलो यार भाई चंदन। ना तो तोहरो भी साथे हो सकत ही सब। नहीं, ई बात है ये यार, जात है साइकिल लग जात नहीं, साइकिल दग जावा करी। हाँ? हाँ, ये जान ले आप। खाना खाइए सही, पेट में पचे ना, पेट ही खराब रहे उनके एक काम कर भाई, तू जा यार भाई, मत सुनाओ यार, जाओ। जा, लड्डुआ जिन खवाओ, लेकिन जा। अरे रुकबा यार, तू ही तो दू जने यार, जैसे हम कह सकी थे यार, ई बात वो दू जने मिल जाए बस, पता ना कौन है, ये जान ला उनका कुकुर दौड़ाए काटे। हमार खुदे हड्डी एकदम जान ला कलकलात गया है। शांत रहा यार, एक जाए कहा बस, दिमाग खराब ना करे, फालतू केहू का बुरा भला कहत अच्छा ना लागत। मिल जात हम खुदे उनका काटब। ये जान ला भाई साहब, जौन कहत है कुकुर उनका दौड़ाए काटे, 14 सुई जब तक पेट में लागे ना तब तक रहा इसमें रहे हम। हाँ भैया, जा तू यार, जा भाई, जा। चला ठीक है भैया, चला। यार, मतलब यार, तू सब तनिक हमार हौसला ना बढ़ाउबे, भगावत है। हौसला का बढ़ाई यार, अब जैसे अरे फिन वैसे ये बात। देखुआर फिन होए, काहे परेशान हो? हम सबे ना रड़ुआ ही। ठीक है, ये देख के तो बहुत कह लेते। दो यार, काहे परेशान कराए हो? अरे जाता तो ना, साथी या अपन बेचारा। साथी ना जान ले, जौन सार छूट हम मार दौड़ाए के मरिहे उनका, ये जान ले। एक काम करो भाई, तू यार इनके साथ रहो भाई, हम ही चला जात है। ना, हम चल रही भाई। जा सारे, जानत ही तोरे दू जने कलाकारी है। तो पक्का है तोहरे दू जने बियाह कबो ना होए। जवन जवन कही भगवान सब सही होइ जाए, तोहका 5 किलो लड्डू बाँटब हम, ये जान लिया।